अरे भंगारी। हाँ काका। ई बरखा म खटिया उटिया कहाँ ढोए हो? अरे काका, बैठो तो बताई। हमरे सार आवत बाटे। अच्छा, अच्छा, अच्छा। ई बताओ, बहुत दिन होइ गए यार, तोहरे लड़कवा के मामा से मिले हुए नाहीं है? उन्हों वही हैं। अच्छा, हे भंगारी, अरे अपने दुलहिन के भैया के नंबर धरे हो तो बात करा देतो, कह देतो बुलाइन ही काका यार, बहुत दिन होइ गए भेंटाने नहीं, बहुत मोह लाग है। यही तो भाई रणुए मरत बाटे। ई काहे भैया, कोनो कमी है? मने दुलहिन के भैया, लड़कवा के मामा, हमार सार, सब तीनों जने एक्के भए। यही तो का क्यों समाज में लाए बैठे जैसे ऊट पटांग बोले लागत हो, जहाँ जात हो नहीं समझ पावत हो। चलो यार। यह तो कही कि हम जहाँ जाई थे, कुल सारे काहे उठ के भाग लिया। हे काका, बहुत दिन हो गए उनका नहीं देखे हो। तोरे बप्पा के बप्पा।